हरे रामा बगिया में आए श्री राम, देखन हम जाबै रे हरी। कि हरे रामा बगिया में आए भगवान, देखन हम जाबै रे हरी। कि हरे रामा आगे राम चलइँ, कि पीछे लक्ष्मण रामा। कि हरे रामा आगे राम चलइँ, कि पीछे लक्ष्मण रामा। कि हरे रामा बिचवा में सिया सुकुमारी, देखन हम जाबै रे हरी। कि हरे रामा बिचवा में सिया सुकुमारी, देखन हम जाबै रे हरी। कि हरे रामा बगिया में आए भगवान, देखन हम जाबै रे हरी। अरे बूढ़ा, बहुत कजरी उजरी गावत हऊ। जिज्जी उज्जी चली गई खेतवा धनवा बैठावे का? अरे नाही हो चटकीला दुलहिन, वैसे वही घरहिन में से नाही निसरी, पता नाही का घुसरी हई, करती हई वही महा। इतनी फुर्तीली थोड़ा हई कि चली गई अभी नौखवे धान बैठावे। हम तो कही बूढ़ा हमहिन का देर होई गए। हाँ, सब पहुँच गए होइहैं खेते मा। जब वही काबिल होती केउ जनी तो काहे का आज ई दिन देखे के होत है। अरे तो बलावा बूढ़ा, कहाँ है जिज्जी? चलिए ना का? अरे बहिनी, जो हमरे गोहराए सुने तब तो कनवा में ठेठी दई दे सोई रहा थी सब। मोटकी, ए मोटकी, से सुबह के बलाए सुनिए तो काहे का? जब तक जद्द बद्द न बक्का बहिनी, तब तक एने सुनिए ना। ए हथिया मोटकी, हथी नंदनवा, अरे मरी जात गए वही घरा में का तीनों मिली। का हुआ अम्मा? का कब से नदी फाड़त हियो वरना सही? हाँ, नहीं का दतुन पल्ला कर भारू कई दिए हो। औ तो बूढ़े दिया थन, मुला तोहरे तरे तरे। का रे मोटकी, अबहीं तक तोहने के दतुन कुल्ला ना आए भवा? का करत है भिन नहीं ऐसे? अरे अम्मा, भिन नहीं से देखत हो कि उठी आई, बैठी आई अब कौछी ना? कवन लड़िया ढकेली हो मोटका? सरिया काछन अम्मा, गोबर फेंकेन, हौदी धोएन, हौदी भरेन, गोरुन का पानी देखाएन, कोयर डारेन। मऊ अम्मा, पूरा दुआर, मोहार, कोठरी, कोठरा, अंगना, दलान, डेउरी, ओसारा, कुल बहारेन बटोरेन, तताउर फेंकेन, सैतेन। और दुई झउआ लोग अम्मा बर्तन बटुरा रहा, ओका कुल का माजेन धोएन। तब वही लागे जाए के दतुन कुल्ला कई के हमरा सब ही औता है भगत है, भगत तहार आवाज सुनेन। का रे, ई बताओ, चटकिलिया देखा बेरन ओरन लइके ठाड़ी बा खेत में जाए की ताई, और तोन्हने कौनी जूनी जाबे? अरे अम्मा, अबहीं तो कुछ खरमिटौइयो नाई किहन हमरे सब। भला ऐसे बासी मुँहे चला जाई खेतवा में? यह देखा, खाए खाए कुंदा हुअन चली जाती है ये मोटकौ। 24 घंटा खाली खाहिन का फेर रहत है का। अरे बूढ़ा, केतना खाई लेइत है? जब्बे देखा तब्बे हमार खाबे उलोत रहत बैठी। अरे नाही, नाही मोटका, तू उपवास करती हऊ। तू का जाना खाए पिए, तब्बे तो कुंदा होन चली जाती हऊ फूल के। जैसे लागत दुई रद्दा रोज चढ़त मोटकऊ के। अम्मा, वो देखा सबेरे सबेरे हमार खोपड़ी खराब जिन करा। हाँ, तहार बहुत खराब होत खोपड़ी मोटका। एकदम धान लगावे के परा बा। पूरी दुनिया माधव माधव कई के धान वान अपन लगाई लेत बाटे। धान लागे त का खाबू मोटका? सुट्ट सुट्ट चौरा खात नीक लागत सबका। का थरिया ले ले बैठा तू दाल भात। का करी? उपवास करी? अरे नाही मोटका, तू काहे उपवास करबू? तू खा दसौ जूनी बैठ के। ऐसा कहत हऊ अम्मा कि जैसे पूरा घर खड़वा हम ही खाई लेइत है और सब फूल सूंघत है। तू ना खातू का? आई तो मोटका तोहरिन कतरा के महू खाइत है। तब्बे हथिया नन्नन बनी है हम, देखत ना हऊ। जब से बहिनी बिये गौनाई के हम ये घरे में आएन हैं, तब से लइके आज तक जैसे बहिनी बियाहे के पहिले रहेन, और तैसा आजो है। इतना बहिनी गियत गदहरा नाती पोता कुल होई गए, मुला हमार शरीर बहिनी नाय बदली तो नाय बदली। अम्मा हो, तोहसे ढेर हम नाय खाइत, जानू कि नाय? अब तोरे देही मुँहे न लागे तो ओकर हम का करी? गदहरवा की नाय अपना चार दाँव कूदी कूदी खइहैं, सारा दिन भूख लाग रहे, और ऊपर से कहती हई हमका। का रे मोटकी, कब हम चार दाँव गदहरवा की नाय कूदी कूदी खाई थे रे? आय, कब खाई चार दाँव? पुछवाई गई थे अम्मा। का रे दखिनाही, बूढ़ा चार दाँव कूदी कूदी खाती गदहरवा की नाय, कि नाय? बता। है हमका। अरे मोरी बहिनी रे, जिज्जी तो हमका गजब फंसावत ही। अबहीं तो बूढ़ा जिज्जिन के ऊपर कोपी है, अब्बे लागत हमरे ऊपर आज कोपिन जइहैं जिज्जी के मारा। अब का कही हम, जिज्जी वाली ना करब तो जिज्जी की ओर से तीत होई जाब, वही देश के बोली बिसेड़ी सुनइहैं। हाँ, बड़की जिज्जी, खात ही तो अम्मा चार दाँव। अम्मा के देखत देखत हम कचाई जाई थे जिज्जी। जब देखा, "अरे दुल्हनिया ला दुइ ठी रोटी खाई ली तो मारे भूख के लाग बा, अरे दुल्हनिया ला दुइ ठी रोटी खाई ली तो मारे भूख के लाग बा।" तो भले हम चार पाँच दाँव तो खाबे करत ही। हाँ? अरे मोटकी गदहिया, तू कमान खाई थे कि तोरा भतारे कमान खाई थे? हैं? आपन कमान खाई थे, आपन। हमार हुए वही कुल चीज। हाँ तो बूढ़ा हम नाय कहा थे हमार कमान खात हो। मुला खात हो तो तोसे ढेर हम नाय खाई थे। हमहू चार पाँच दाँय खाई थे। ढेर तो क्यों खाई थे? तोरे देही ना लागे तो का केहू के दोष बाटे? हमरे लाग जात है, ओका हम का करी? हमार शुरू से फूल नहीं दिए हुए। आज का नाय, तोरे हियाँ आइन तब नाय मोटाने, हम नैहरवा से मोट रहेन बूढ़ा। माई बाप हमार खवाए खवाए मोटवाए रहे। देश के घिउ दूध खात रहे न, अति दहिया बनी बा। हाँ, हाँ, मोटकौ, तार माई बाप घिउ दूध खवावत रहे, और सबका माई बाप पानी पियाए के जाइए, जियावत है गदहरन का। बड़ी आई। अपना बतावा, कै दाँव खातू, बतावा तो मोटका। उहे चार पाँच दाँव हमहू खाई थे अम्मा, ढेर थोड़ थोड़ खाई थे कि 10-12 दाँव खाई अब। हाँ, उहे 10-11 रोटी सबेरे, फिर दुपहरे 10-11 रोटी, एक कटोरिया सब्जी और चार पाँच कलछुल भात, एक कटोरिया दाल। 4 बजे खाई लेबे उहे, फिर उहे रात में खाई लेबे। तो को कहती हो कि हम ढेर तो खाई थे। देखत हियो बहिनी, एतना ये मोटकौ खात ही, ऊपर से कहत ही कि ये खाती नाय। अपना तो खाए पिए काहे लागू है बूढ़ा, हम तो खाए पिए के नौवे नाय लिहन है। तो जो तोहरे सब ना नाबू तो और का कहम मोटकौ? आ दुनिया आपन काम करत बाटे, अरे सब घरही में से नाई निसरे अउती। और सब न चाह न पानी, न दाना न पानी। अरे अम्मा, हमरे सब सोचन बचन कुल्ला कइले, फिर चाह वाह बनाए के तुमका दइ देई। तब वही लागे खेते ओते जाई, हमरे सब पी खाई लेई कुछ। हाँ घुघुट्टा, बोली, बोली घुघुट्टाही। यहू के खाए पिए के बहुत फिकिर रहत है। 10 हाथ का जीभ बाना घुघुट्टाही के। मोटकौ नहीं तो खाए खाए चार रद्दा रोज चढ़ती हैं। ऊपर से जब देखा तब खाइन के फेर में रहत ही, का पावे काव ले लिए। मेवा मछरी लाए लाए धरे रहत बुढ़ंचौ कि जो हम सारा दिन खाइन के फेर में रही थे। हमें और कोनो टहल थोड़ो बा। कल खाबे तो कही थे सारा दिन कूदी कूदी। कुल टहलिया तू कई डारा थी, तोहर बिटिया आए के कई डारा थी। नहीं, हमारे बिटियन का पेरा थे मोटकी, आय? काव ले है तोर बिटिया हमार? काव लइहे बूढ़ा, काव बटबै की हमरे जोन लइहे तोहर बिटिया। तू तो वैसे है कुल दे की ताई। अच्छा मोटका, सुबह के जाए के धान लगावा, और ना तब उठाई लेब सोटा, तब भगता भगबो सब जनी। हाँ? अरे बहिनी, अब चला चली खेते, धान लगवाई लेई, और ना तो बुढ़िया तो कहूँ कोपाई जाए बहिनी, तब जान ला कि छपके, छपका, छपके हमरे सबका। बोला पाड़ के आई मोटकौ, बोला हमार। दुई टोक बोल का दिया बे, आई के हमरे खोपड़ाई में कर कर, कर कर करे लगी है ठाड़ होई के। बजवासी रहा तो 24 घंटा मोटकी बजवासी। अम्मा हम बजवासी उजवासी नाई रही थे, तुहिन बलाऊ है तब बे हमरे सब आए हैं। हाँ, तो हमरे बलाए आऊ मोटका, तो हमरे कहे जाए के धान बैठावा। अम्मा मजदूरवा ना लगाउबू? भला 20 बीघा धान बैठावे बा, हमरे सब कुल बैठाई लेबे। हाँ, वही मजदूर मोटका, तोहरे सब कौन दिन खातिर हऊ? अब मजदूरन लगाउब, तो उनका मजूरी चाही, मजूरी। के दे मोटका उतना मजूरी? अरे बूता ना उतना मजूरी देत टाइम। हरा कमल किनिया तो तू हऊ अम्मा, जे रुपया आवत है तू जाए के बैंक में रखत हू, तो मजदूरिया के दे गाँव वाले? हमसे कबोधन न करा मोटका, जाए के चुपाई मार के धान बैठावा। तो कहे अम्मा भाई खबवा पियबवा नाय बनाबा, तो हमरे सब का खाब पियब, वैसे बासी मुँह पूरा दिन धनवा बैठाउब, मर जाब कि नाय हमरे सब? मरी नाय अब्बा सरी जाबू बड़ी आहू मरे वाली मोटका नहीं तो। जा कलन धान बैठावा, अब्बा जाए तो सबका नाश्ता पानी। ए जीजी, लागत बा बूढ़ा समोसा वमोसा मंगवाए के नाश्ता पानी अपने सबका करइहे का? अब पता ना बहिनी, समोसा वमोसा खवइहे कि भेली दे के पानी पियाई देइहे मोटका। इनका कौनो भरोसा ना करे लायक बा। अच्छा ये जीजी, चला हाली से खेते में, ना अबे बुढ़िया और कोपाई जाए। नहीं, नहीं, चला बहिनी, चला। अरे चलबू जीजी, अरे सास पतोहन के तो हमेशा बवाले मचा रहा था, हम कब से आए के ठाड़ है। अरे चला चटकीला बहिनी, चला, चला लड़की देखी नहीं हाली हाली। जीजी उजी तो दौड़ मचाई दी। ये सब बूढ़े हुए के चाही। गए बहिनी, हाँ, तीनों मिली गए। देखो बहिनी, सबका कंट्रोल में कई के धरे है बहिनी, कंट्रोल में। अब्बा इतना ना डांटी गांसी बहिनी, तो जान ला ये सब खपाड़ी चढ़ के तांडव करे। हाँ, तो इतना बोल दिहन, डांट दिहन, फटकार दिहन, अब गई तीनों मिली। अब जान ला संझा तक मूड़ी ना उठाइए बहिनी। हाँ, कुल धान लगाइन के आ जाइए। बहिनी कुछ खायो ना है यानी, और कुछ बनाओ ना है ना। तो बहिनी हम कलिया संझवे की बहिनी प्लान किहे रहेन है कि बिहान हम बढ़िया कुरकुर का बहिनी सहिना बनाउब और चटनी और लइया के ने खेते में दे आउब। हाँ, एकदम खुशम खुश होइ जइहैं सहिना वहिना देख के। काहे से कलिया बहिनी इन्हें बतलाती रही हैं कि बरसात के दिन आई गे और भगवान बद्दऊ महाराज बरसत है इतना बढ़िया के और सहिना खाए के मन कहत बा। अब बहिनी हमरे नलक लगा ढेर कुल्ले पाता भय रहा। अब बहिनी रतिया हम दाल वाल बहिनी दरकसी के भिगोई दिहन है। हाँ, अब चलते बहिनी जल्दी से पीस पास के और बनाई के लइया झट्टा दे आउब बहिनी। ऐसा ना बहिनी कि नाय मोहाइत पतोहियन का, पतोहियन का बहुत मोहाइत है अपने। मुला बहिनी डांटे फटकारब सास और नंद का फर्ज बनात है, ना तो कुल अपने मन के बहिनी मनबढ़ होइ जइहैं। देखत हउ आजकल जुग के पतोहन के बहिनी, अपने अपने मन के उतरे में होइ जात ही, डोली से उतरते मान मा, और ना सास का डर, ना ससुर का डर, और एक गिलास पानी तक नाहीं देती बहिनी, बतावा। वैसे पतोहिया हमार करतबी बहुत है बहिनी, और मोटकी, मोटकी जैसे खबवा खात है बहिनी, वैसे कमवा खूब करात है। चाहे जवन टहल दे दे बहिनी, कई के बहाई देत है रिचले में। बड़ी करतबी बा मोटकी। मुला बहिनी तब हम डांटे गा से फट्ट रही थे। ए बहिनी, पतोहन के अंदर डर चाही। हाँ, चाहे बिटिया हुए, चाहे पतोह, डर न रहे बहिनी, तो अपने मन के मनबढ़ होइ जइहैं। सास और ससुर का फर्ज होत है बहिनी कि लड़कन बच्चन का अपने जोर बटोर के रखें, ई ना जे गदहरा तय उड़ जाए। ए बहिनी, अब ज्यादा बतुआब ना, ना बहुत देर होइ जाए। चली हम जल्दी से बहिनी सहिना इनवा बनाई दलिया उलिया पीस के। हाँ भाई, मसालो तैयार करे के पड़े, पतो तो धो धो पड़े, धोए होयो ना है। हाँ बहिनी, सरप्राइज करब, सरप्राइज आज मोटकी वटकी। हो हमका भाव नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हो हमका भाव नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हो हमरे भैया का बला दा, हमका नैहरे पठा दा, हमरे भैया का बला दा, हमका नैहरे पठा दा। हमरे भैया का बला दा, हमका नैहरे पठा दा। हो तोहरी मैया हमरी सासु मारे ताना बहे आंसू। तोहरी मैया हमरी सासु मारे ताना बहे आंसू। हो इनके नाही चली, हो इनके नाही चली, अब तो मन मानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हो इनके नाही चली, अब तो मन मानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। अरे वाह वाह जीजी, बहुत बढ़िया गीत गाऊ जीजी, बहुत बढ़िया, मन खुश होइ गए। हाँ जीजी, सही बात, बहुत बढ़िया गीत रहा जीजी। जीजी, हमें लागत बुढ़िया के ऊपर अपने गौबो किही है। का करी बहिनी, वैसे जियरा जरा दिया थी बुढ़ंचो हमार। अरे चला जीजी, कौनो बात ना, बूढ़ पुरनिया है, का बोल देती, चलत है। चला अब हाली से खेतवा में चला ना, अबे और बेर होइ जाए। देखत हो बहिनी, सहिना बनाई के फट कर दिया रे चलाए मा हम। हाँ बहिनी, हम बिटिया पतोहन कोनो भेदभाव नाई करित। आखिर हमार पतोहिया हुए, तो केहू कौन बिटिया हुए बहिनी। वैसे थोड़ा बहिनी धान वान बैठावे दिया बे। आज उन्हें देखिए बहिनी एकदम खुश खुश होइ जइहैं। और जान ला कि खुश होइ के बहिनी, जान ला पूरा खेत बहिनी बैठाई देइहैं उन्होंने। हाँ, उन्होंने बहिनी आशा न किए होइहैं कि बूढ़ा कुछ बनाई के लइहैं। उन्हें तो सोचे होइहैं कि वह दाना वाना लेके चली आई है बुढ़ंचो। बोला नाही बहिनी, नीक भय रहा कि हम काज उन्होंने का बात सुन लेन है। हाँ बहिनी, उन्होंने के दिल के बात जान के आज हम बहिनी बनाई डारेन को सहिना। और बहिनी इतना टेस्टी बनाई है, इतना टेस्टी बनाई है कि खाए के एकदम मन खुश होइ जाए बहिनी। बहिनी बड़ा मेहनतियो लाग है दलिया उलिया पीसे मा। एक दाँव दाल पीसन बहिनी, फिर मसाला पीसन, ओका कुल बहिनी मिलायन, चोलायन, फिर लपियटियन, बहिनी एकदम ओका बफायन, फिर बहिनी ओका काटियन, फिर देखा एकदम तावा पर बहिनी एकदम कुरकुरे कुरकुरे, एकदम गरमा गरम बहिनी सहिना बनावत है। ए बहिनी, तोरा सबका खाए के होए तो आइ जा, जा हमरे घरे, बहुत बढ़िया सहिना बनाए है। अरे ए बहिनी, सहिनवा हमहू का बहुत नीक लागत है। जान ला बहिनी कि हम सहिना अहिना पाई जाई, तो ना रोटी छुई और ना भात, निछान सहिनवा खाई था बहिनी, चाहे पेट भले खराब होइ जाए। मुला बहिनी, इतना निक लागत हमका सहिना, इतना निक लागत है कि बहिनी हमका रोज जो सहिना मिले तो हम रोज खाई। अबहिनी एक कराही ले देखा भिजवरो बनाई लिए है। हाँ, भतवा अतवा के साथ खाए के ताई, भाते और रोटी के साथे। अबहिन देखा दुई लोहड़ा बहिनी धरे हई बनाई के। अबहिन उतना पतवा बची बा बहिनी, पतवा ना सहियगत के हमरे भय रहा। हाँ बहिनी देखा कोरवर छाने हई। यही बहिनी तउआ पे हमका कल झार ले, यहाँ पर बहुत कुरकुर कुरकुर होए बहिनी। और करहिया में बहिनी इतना कुरकुर नाय बनता है। अब से बहिनी लाग लपटियान है, जान ला अब जाए के बहिनी कुल तैयार भय हमार। अब बहिनी ओन्ने धान वान न बैठावे जाए के होत ना, तो कह दिए तो कुल बनाई दे रहती। उन्होंने को बहुत खाती बहिनी, उन्होंने को बहुत पसंद आया है। बेचारी चली गई खेते, अब का करी, तो हम कहे ला बहिनी हम ही न बनाई डारी। बहिनी बस गरमा गरमा चाह बनाई लिए बे, और वही डल्लू में लिए बे धय, एका दे लिए बे, एक मौनी में है, चटनी एक किनारे धइ लिए बे, और एक बाल्टी पानी ले लिए बे बहिनी, और लइके जाब चली। बढ़िया बहिनी आमे के चटनी पीसे हई, मरचा, लहसुन और बहिनी पुदीना के पाती वाती डाल के इतना गम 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 करता है बहिनी कि का बताई। बहिनी पतोहिए हमार बड़ी करतबी है, तीन का तीनों मिली बहिनी। हाँ, जौने टहल कैदा तौने कै डरी है बहिनी। तो हमहू बहिनी कब्बो नाई मिनहा करीत कि एका न बनावा, ओका न बनावा। जौन ओन्ने कहा थी कही के अपन बनाई डारा बहिनी, हमहू का खाई मिल जाए बैठे बैठाए। बहिनी अब जल्दी जल्दी कुल अपन चाह धई दई बहिनी, होई जाए, बेका ले उतारी तब गए अपन। हाँ, ये तो होई निचकान बा। हाँ बहिनी, ना ओन्ने के बड़ी बेर होई जाए, जुकाम सुखाम होई जाए, बुखार उखार, तब वो हमरे जीव का आफत होई जाए बेचारी का। न के मारे के भूख का लाग होए। का बताई बहिनी, हमरो पेटवा में बहुत भूख लाग बा, करोवत बा बहिनी पेटवा हमार तो भूखिया के मारा। रोज बहिनी मोटकी दे देत है चाहवा, वही साथे कुछ अपन खरमिटाव कई ले थे, खाई पी के कुछ दे देत है। और आज बहिनी कुछ मिलबे ना कि चाहिए नहीं मिली, तो बहिनी इतनी जून होई गई तो करोए है ये पेटवा। बहिनी एक बात बताई, बिना बहिनी आदत वादत के सिल लोढ़ा पर बहिनी दाल पीसन, हाथवा हमरे बहिनी निछान झलके झलका परि गए। मुला तब बहिनी हम हार नाय मानेन, पीस डरायन। अब बहिनी जब से पतोहिया आई तब से हमार का टहल बूत गए छूटी। कुछ बहिनी पीसित खुनित हइये ना सिली उली पे, तो बहिनी झलका परि जाए जब इतने दिन के बाद सिल उल छुआ बताओ। अब मोटकी वटकी हई बहिनी, तो उन्हें सिलिए पे कुल पीसा थी। हम कह दे हई कि सिलिए का मसाला पीस के तबे सब्जी उब्जी बनवा करा। हाँ बहिनी, सिलिए पीसे उसे बड़ा चटकुअर हुआ था, चाहे जौने चीजिया बनवा। पिसुआ मसाला बहिनी हम बाजारी से नाय मंगाई थे कहियो, हमरे बहिनी खेते में कुल धनिया अनिया हुआ था खुदे, और वही सिली कह दी पीसा मसाला। बहिनी पीस खुन के अपन बनवा थी बढ़िया बकाई दे। आ खाना पीना बनवे में नंबर 1 बा बहिनी मोटकी हमार, बहुत टेस्टी खाना बनवा था। एकदम तोहरे सब करे हाथे खाना खाई लेबू बहिनी ना, तो जान ले जिंदगी भर बहिनी न बिसरे। चाहिए बहिनी बड़ी बियरी होई जाए। अब बतला बादी में ला दे आई मोटकी वटकी का अपने। हे जीजी, हमरे तो मारे भूख के लाग बा जीजी, जैसे लागत बातिया होतिया कुल करोवत बा। अरे भूखिया तो हमारो लाग बले ललकी, मुला का करबे करी, आज तो बूढ़ा कुआ पी गए हैं। हमें लागत बहिनी कुछ खरमिटाइयो लइके नहीं आई हैं। कहा जीजी, जब बूढ़ा कुछ लइके नहीं आई हैं, तब कैसे धान वान बैठाई मिले? हमरे तो बस के ना ना दादा रे दादा। बप्पा रे बप्पा, हमार तो लागत बा करिहइये मुचुक जाए निहुरे निहुरे। आ जीजी, हमार तो लागत बा करिहइये टूटी जाए। आ जान ला हमार से अब ठाढ़ नाय होई जात बा, का करबे करी जीजी? मन कहत बा ये जरइया उरइया खाई डराई। जा ललका बहिनी, कहूँ गोरू बछरू होई गए जौन जरइया खाई लेबू। आय चटकीला जीजी, का करी, इतनी भूखिए लाग बा कि बर्दाश्त के बाहर बा। अबही तक बूढ़ा देखाई नाय परी। अरे हो सकत हुए बहिनी कि बूढ़ा कुछ बनवत चनवत हुए, आपन लइके अउबे करिहे, तब तक न हुए एकाठी गीते गौनई गाई लिया जा। हमरे तो बहिनी बोली नाई निसरती बा भूख के मारा, और तू गीत गौनई का गावे कहती हऊ। अरे तो ललका जीजी, चटकीला जीजी कुछ खाई पी के आए हुई हैं, ऐसे ना मुँह बांधे में लगावे वाली हैं। अरे तो बहिनी अब का कही जनता का तू, हम जानित बहिनी खेते बाड़ी जाए से पहले अपने घरे मनई कुछ खाई पी लेत है। अरे बहिनी ऐसे मुँह बांधे ना खेती होती होत है। तो बहिनी झांवरी आवे लागत है, दतुन कुल्ला के बाद हम कुछ ना खाई पी ली। तो बहिनी एक लोटा चाह बनाए रहन बढ़िया अबगा दूध के, चाह पियन, और बहिनी एक पाकिट नमकीन खाएन, तब बहिनी वही लागे हम आएन जरई बैठावे। अरे जीजी, हमार तो हाल बेहाल होई गए जीजी, हम तो बैठाई ना पाउब अब जीजी, हम का करी, हमरे मारे भूख के लाग बा, पेटवा ओटवा जैसे करुआई डांट बा जीजी, रहाई सिए नाई ना। ए तंची देखी नाही, 2 मिनट गम कैले के जान बूढ़ा कुछ लइके अउती नहीं हुए। हाँ जीजी, तो जान बजरिया ना चली गए हुए बूढ़ा, जलेबी ओलेबी समोसा मोसा लावे, जलेबी समोसा लाए देंगे तब तो मजा आई जाए जीजी, मजा। हाँ, चला बहिनी, तोरा सबके बहाना जान ला कि हम जलेबी समोसा खाए के पाई जा बहिनी, ना तो 6-6 महीना हो जात बहिनी, जीभी के तरे ना आई जात जलेबी समोसा, स्वादवे भूल जात है कैसे हुआ था। जा चटकीला बहिनी, तू गजब बतकही करत हो। हाँ जीजी, फुरै कहत है, जानतू ना हमार बुढ़िया कितनी चंडालिन बा। तू तो बहिनी जनबे करी थे। जीजी भाई, हम जात है घरे। अरे रुक जा दखिनाही, 2 मिनट देख लिया जाए। अब्बे अगर 5 मिनट में बूढ़ा ना आई गई ना, तो का हमरे सब बहिनी मुँह पेटवा बांध के धनवा बैठा हो, हमरा सब भाग चलब घरे। हाँ, हमरे सबके बस के नाई ना, मुँह बांध चला धान बैठावा, फूंका पड़े जाए। अब उनका जीजी सही कहती हो, अगर 5-10 मिनट में ना आई बूढ़ा तो हमरा सब भागी चले के होए। सही है जीजी, न हो तब तक घाट की कजरिया जाइला। हाँ जीजी, हो सके तब तक बूढ़ा आई नहीं जाए। हाँ सही कहत है रे लड़की, वह तो टाइम ये ना पास होत बा, पेटवा हमार तो गुरुड़ गुरुड़ करत बा। अच्छा जीजी, एक आध गीत गौनई गाई ले, फिर वही लागे देखा जाएगा, नहीं आई है बूढ़ा तो चला चले खोए घरे। चला बहिनी, इहो कई ले आई थे। हमसे मीठी मीठी बतिया पिया बोला करा, जहर जिन घोला करा ना। हमरी करा ना बुराई तुमका बाटी समझाई, ओ हमरी करा ना बुराई तुमका बाटी समझाई। हमरे अंदर ना अवगुण टटोला करा, जहर जिन घोला करा ना। हमरे अंदर ना अवगुण टटोला करा, जहर जिन घोला करा ना। हमसे मीठी मीठी बतिया पिया बोला करा, जहर जिन घोला करा ना। हमसे मीठी मीठी बतिया पिया बोला करा, जहर जिन घोला करा ना। पिया बिना तरसेला मोरा मनवा, जब जब बरसे सवनवा ना। ए जीजी, कुछ सुनियो है? हाँ बहिनी, सुनन तो हमहू। जीजी, लागत है ऐसे कि मेहरारू गावत की आवती बा। अरे बहिनी, कहूँ बूढ़ा तो ना हुआ, गावत बजावती आवती है। अरे जीजी, बूढ़ा आई गई का? अरे दखिनाही, अबहीं तक तो ना आई। मुला कहूँ आवाज सुनाती बा, केहू गौनई उनई गावत आवत बा। हमें लागत बा बूढ़ा हुए का। अरे जीजी, हो सकत केहू और मेहरारू हुए, खेते बारी जात हुए घास पाते का। हाँ बहिनी, हो सकत है। अरे आई जा, जरिया कुल मिले आओ। आओ देख हम का ला है। अरे बहिनी, अम्मा तो आई गई। का ला है अम्मा? अरे मोटकी, ललकी, दखिनाही, आओ तीनों मिला। और चटकिलिया और सितरवा, कहूँ आओ। आओ कुल मिला बैठ, बढ़िया से नाश्ता पानी कर ले, तब वही लागे बैठाए। चला अम्मा भले आई हो, ना तो आज दखिनाहा तो जात जात बची है। जात जात? कहाँ जात जात बची है रे? अरे अम्मा ऊपर। हाँ? भला ऊपर कैसे जाती रही दखिनाही? काव ले ऊपर आ जाती रही दखिनाही? अरे अम्मा, ओकरे मारे भूख के लाग रही, लागत रहा दखिनाही ऊपर चली जाए आज। अरे मोरी बहिनी रे बहिनी, नहीं दखिनाही आओ, तोका सबसे पहले देवा रे। देख तो तुम काव ला है, कन्ने खुशम खुश हो जावा देख के। ऐसन कौन चीज ला है अम्मा? अहे जी, जब बिया नका फटाक से बैठा जाए तो। अरे वाह अम्मा वाह, तू तो मन खुश से कह दी हो। अब को है अम्मा, दलिया वलिया का भिगो, हमें से तो जाना ही ना पाए। अरे मोटकी, वह तो सरप्राइज रहा, सरप्राइज। हम सोचे रहन कलिए से कि तोहने का सरप्राइज दियब। सब खाए ले जल्दी जल्दी। हाँ, एकदम कुरकुरे कुरकुरे ताजे ताजा छान के लावत है, ना तो मजा किरकिरा हो जाए, जुड़ाई जाए तब। खा जल्दी जल्दी कुल। गजब कियो हो अम्मा, हमरे तब तो समझ ही ना पाएन कि अम्मा इतना कैसे कई डारी। हमें तो सोचे रहन कि कितना समोसा जलेबी बजरिया से मंगाई लिया, मुला तू तो अम्मा कमाल कई दू, कमाल। अरे अब इतनी बुढ़ान थोड़ा है कि हम कुछ कह ना सकित। अब तो उन्होंने वही कहा कि एक टाइम तो ना हम कोनो चीज के डारे जाइत। और जब तोहने खेते बारी में रहबा, काम बूत करत रहबा, तब तो हमका करहिन का पड़े। अरे अम्मा, बहुत मजा आवत बा, बहुत। जान ले, इहे मन कहत बाटे कि जितना सहिनवा धरा बा, कुल खाई ले। अरे अम्मा, महकिया बहुत नीक लागत बा एके। अरे खाई ले, खाई ले जुल्फाई, खाई ले। अबहीं सहियगत के बने धरे है, घर खूब बढ़िया एक टोकरी जान ले बनाई के तोपे है। फुरै हो अम्मा, हउर का हम झूठ थोड़ी के बोलत हई। अरे 4 किलो दाल भिगोए रहन उड़दे के। अम्मा कैसे पीसियो है? अरे का बताई मोटका दुल्हन, हथवा हमरे कुल झलका झलका पड़ गए। मुला हम पीस डराएन कैसो कैसो। हम कहेन कि तनने वैसे गा है उपवासे मुहे, तो भला के सबके धान बैठोगे? भूख तो लागिन जात है सबके। गाय बजाए के हम पीस पास डारेन, छान पोई लाए डारेन। अरे अम्मा, तू बहुत बढ़िया काम कियो। अब जान ला, हमरे सबके जीव रहि गे ना, भूख के मारा आंती जैसे लागत है उल्टती रही हमरे सबके। अब तंची खाई पी ले जा, सोहताई ले जा, तो फिर बैठावत जा। अरे तो अम्मा, हमरे सबका दई दियो, अब अपनो काढ़ी के खाई लिया। फिकर ना करा जा, तोहरे सब अपना खात जा, हम घर ही से खाए वाए के आ है। घरा केउ रहा ना तो हम कहेन हम ही लइ जाई दे आई तोहरे सबका। और देखा बढ़िया उथुआ के चटनी पीसी है आमे के। अरे अम्मा बहुत नीक बा, कुल चीज बहुत नीक बा अम्मा। अब बढ़िया कुरकुरे कुरकुरे बटबो की भाई गरमे गरम। हाँ तो दुल्हन वही छानत रहन है, हम खाए जाते हैं, अपना चार छठू खाए लिहन है। हम कहीं जाई अब तोहरे सबका दे आई तो वही लागे चल के घरे खाबो। अब देख हमार लड़का बच्चा उपवास करे, हम खाए के बैठी घरे, ऐसन भला कहूँ हुआ थे। अरे शाबाश अम्मा शाबाश, ऐसन सास भगवान सबका दिए। हाँ बहिनी मुला तोहरे सबकी अस पतोहो भगवान सबका दिए। अरे बहुत नीक लाग बूढ़ा, तू इतना बढ़िया सहिना वहिना बनाई के लेके आऊ। हाँ फुरे जीजी, बहुत नीक बा सहिनवा, बड़ा टेस्टी चटनियो बा। सब खाई ले जा पेट भर के, जितना मन खाए उतना खाई ले जा। देखा खा ले जा दुल्हन, और गरम गरम देखा चाहियो ला है, चाहियो पी ले जा।